ठेला वेला मार दे, फूट फाट जाए। कह देखो दोनों जनी समोसा और कोको कोला अकेले धइके हुले ही, हमरे सबका नाई पूछत ही। समोसवा दियो चाहे ना दियो, कोको कोलवा दे दियो, कोको कोलवा। देख्यो, देख्यो भइया बाबू लोग, आँख खोल खोल देख ल्यो। हाँ, ये हुए यह कलयुग के धर्म पत्नी। जेतना बाढ़ आए है, चारों तरफ से पानी भरा है, घर बूड़ी गए है। यनके सबका यह बात के तनिको टेंशन नाई है कि हमरे घर के बाल बच्चे, बूढ़ पुरनिया, मुखिया सब जौन है भूखन मरत हैं। और ये दुजनी बताओ, दादा रे दादा, जस चुप्पे में यहाँ ऑनलाइन मंगाए के समोसा और कोको कोला धई के हुले ही। वाह रे बूढ़ा, वाह रे मोटका हमार, जियो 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 मोटका जियो। नीक मिलियो हमें दादा तू। ए ललका ए, वहरियन ताकियो ना, हाँ, पिछवा ताकियो ना, हमहू नाई ताकित है। देखे, देख देख जरे सभे, हाँ, जरे, सुलगे, सुलगे सबके छाती। हाँ, मोटका केहू के ना देहे एको समोसा, जानियो, ना ताके, ताके ना। ए बड़की मम्मी, ए मम्मी, सुन लो, 5 दिन से भूखे हैं, पेट में आग लगी है आग, दे दो एक समोसा। हाँ, नहीं अभी बर्बाद कर दूंगा तुम्हारा ये आशियाना पूरा। समझ लो, मेरा नाम कल्लू है, कल्लू। मोटका और ललका की यही दुआ है, बनवारी कल्लू भूखे मरो, बनवारी कल्लू भूखे मरो। जिज्जी कहा तूने जो वो ही सही है, बनवारी कल्लू, बनवारी कल्लू भूखे मरो, बनवारी कल्लू भूखे मरो। बड़के बप्पा, ये बड़के बप्पा, अब्बे होई महाभारत, अब्बे महाभारत होई, अब्बे ई घरा दुआरवा हम लंका बनाए देबे, अब्बे हम बताए देत है, हाँ, नहीं कह दे समोसवा दे दिए, आज समोसवा नाई देती ही, अब कोको कोलाओ नाई देती ही, और ऊपर से गाना गाए गाए हमें सबका जरावत ही, जरइहैं हमरे सबका, दियो हमें आजल दियो, आजल दियो, अब्बे हम तुरंत श्रीलंका का बनाए देई, हाँ, हाँ, जराए फूक के धई दियो, अब्बे उखाड़ पुखाड़ के तुरंत, हाँ, जैसे अशोक वाटिका में हनुमान जी कुल मचाए रहे, ये उत्पतवा, वैसे हम चार गुना ज्यादा मतइबे अब्बे, हाँ। लियो ललका, अब तहूँ खा लियो थोड़े के, लियो। लाओ दीदी, लाओ, लाओ खा ली चार पाँच ठो हमहूँ। अरे जीजी इतना बढ़िया बनाए है ना कि का बताई, बहुत नीक लागत है जीजी, बहुत नीक लागत है। वाह रे समोसा, वाह समोसा, वाह। भैया बहिनी, अगर तोहरे सबका चाहे ना, तो मोटका कुछ नाई बोलिहैं। जय समोसा मन होए, तय समोसा ले लियो, उठाई लियो, सबे खाई लियो। हाँ, खाई लियो, कोको कोला पी लियो, तोहरे सबके लिए फ्री है। लेकिन हम इनका कल्लू बनवारी के बिल्कुल ना दियबे। अरे इनके सब जौन है कुछ कौन चीज लेके आवत है ना, तो अकेले अकेले बाप पूत खाई ले हैं और उन्हें बुढ़ऊ के दे दे हैं, हमें नाई पूछी हैं। तो जब नाई पूछते तो हम का करे जाई पूछे? हाँ? हमें ना दे दे समोसा। देखत हो भैया, यह दिमाग खराब होत है। हाँ, यही पर यहाँ जब हम कुछ कहित है तो तोहरहू सब कहत हो कि हाँ काका बोला ना करो, बनवारी काका ना बोला करो। हाँ, और यह गुस्सा लागत है, यह मना कहत है ना कि जवन नहीं तवन होई जाए। हाँ, बताओ, चलो हम्मे ना दिए एको दाना, लेकिन लड़कवा के तो एक ठो समोसवा दे दिए के चाही। हाँ, लड़कवा के दे देती, और हमरे बप्पा का दे देती, हम्मे दियत चाहे ना दियत, कौनो बात नहीं रहा। हाँ, इतनी भूखड़ मेहरारू, खाली आपन पेट जाने इनके सब। दादा रे दादा, हाँ, अब बताओ, अब ये तोहरे सब कहत हो, जब कुछ बोलित है, हाँ, तब ये कहत हो कि चाचा सब बोला ना करो बनवारी काका, हाँ, कुछ कहा ना करो काकी कहिया, हाँ, अब बताओ इनका का करी हम? ए बड़के बप्पा, कुछो कलो जल्दी से, नाहीं अब कुल खतम कर देहैं खाए पी के। चुप, शांत रहा यार, वह तो हम सोचित है कि कौन उपाय करी कि दे दिए दो चार समोसा। अरे तो कब उपाय करबो, कितना देर लगइबो, हाँ? जब सफा चट्टान कइ लिया है कुल खाए पी के, तब वह पलेटवा बोतलवा चाटा जाई, हाँ? बोतलवा चाटा जाई, बताओ ई। अब समझ में आए, रुक जा, रुक जा, रुक जा, अब लगाइत है जुगाड़। तो समझ में आएगा तो जल्दी जुगाड़ लगाओ बप्पा, जल्दी लगाओ। हेलो, हाँ हाँ, नमस्ते भैया, नमस्ते। और का हाल चाल है मुन्ना? और सब ठीक ठाक है? कारोबार कैसन चलत है? एक काम करते हो भैया, हाँ हाँ, सब ठीक है। एक काम करते हो कि तीन प्लेट बढ़िया पैकिंग कई के, जौन नंबर 1 के भोजन आपके लगे हुए, और हाँ, वोका ई हमरे घरे पहुँचवाए दियो। नाहीं नाहीं, पाँच प्लेट नाहीं चाहे, बस तीने प्लेट। तीने जने भूखा हन और सब समोसा दाबिन भैया आए रहा। और नंबर 1 के खाना दिहो, पैसा चाहे जौन लागी। हाँ, पैसा ही होम डिलीवरी में यहाँ मिल जाई, घरे अइहैं पैसा हम देबे। हाँ, हाँ, अरे मटर पनीर के सब्जी बना होई, ओका दिहो, और जौन जौन बढ़िया बढ़िया बना होई, तीन चार मेर के सब्जी जौन होई, ओका दइ दियो, और पूड़ी, दाल, चावल सब दइ दियो, बढ़िया अचार उचार सहित दियो। पैसा में नाहीं बाजी, पैसा पूरा मिली। अरे ललका, अब का होई रे? हो देख, कलुआ के बड़के बप्पा कइहाँ ऑनलाइन उनहू मंगवावत हैं भोजन नीक नीक। अब तो हमरे सब नाई दिहन है, तो उनहू नाई दिए हैं। लाओ दे दीन जाए समोसवा, कोको कोलवा थोड़े थोड़े पी लिए सबे, चाहे कुछ मिल जाए, नहीं मिली ना एको दाना। लियो ललका, पकड़ाए दियो, समोसा दे दियो लालक हमरे, और चाय दे दियो, और दे दियो बब्बू हमरे, खा लिए बाबू, बप्पो के दे दियो हम दो चार ठू।